आज तो बढ़िया नींद आए भइया, आज बढ़िया फर्राटा अर्राटा लगाए के सोउब, आज एको मच्छर न काटे पाए। हाँ, नाहीं तो हरदम भन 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 लगाए रहे काने के लगे। जितना हम खाई पी के अपन खून बढ़ाई, वसे ज्यादा उनके सब निकार लइ जात रहे। अब सोई जाई, नहीं तो सबेरे उठे के बाटे, देर होइ जाई। हाँ, नहीं तो बूढ़ा का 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 लगइहैं। अबे सुखवा कउ डरान है, चल। अरे बहुत गहरी नींद में सोवत बाय। अरे तो झगरू काका, हमसे काहे कहत है, तू अगवा चलते नहीं। तुहका तो हम फालतू अपने प्लान में शामिल कइ लिहन है, नहीं तो हमहिन अकेले आइ ग होइत। अब झगरू काका ज्यादा बोले ना अब, ठीक है? अच्छा चल बे, हमही अगवा चलत है ना। पंखा लावत रहे दोनों परानी, तबे हम देखे रहेन हैं। हम तबे सोच लिहन कि पंखा हमका चोराए के लावे के बाय जरूर। लेकिन तै सुखवा भी पता नहीं कहाँ से देखत रहिस हमें, पछुआई लिहिस। अरे झगरू काका, अकेले अकेले खावा तू। अच्छा जल्दी करा, नाही तो अब्बे दोनों जाग गए ना, तो सोच लिए बहुत बुरे होइ जाई। अरे भाग रे सुखवा, जल्दी जल्दी कर। अरे चलित है झगरू काका, गंभीर बाय पंखवा। अपना तो जोर वोर लगाई ना है, हमहिन के ऊपर लाद दे है। हट, हट। ई तो बड़ी गर्मी लागत है। पंखवा, आवाजिया कैसे ना आवती बे पंखवा का? बड़ी गर्मी लागती है। अब पंखवा सार चलत रहा, कैसन बंद होइगा? पंखवा बंद ना होइगा, सामानवा देखा। ए झगरू काका सुखे, रुका, रुका, रुक जा, रुक जा, तहार बताइत है ना हम। आही रे मोरी मैया, हम तो कभौ सोचे नाय रहेन कि झगरू काका यस करिहैं। और सुखे के देखा, रोज भौजी भौजी करत रहे, आज हमरे घर में डाका डारे आवा है। भाग रे सुखवा भाग। अरे सारे रुक जा, नहीं तो तुका लतनौ मुकनौ मारब। अरे चिंटू बप्पा, इनका मारा, मारा, दोनों जने के मारा, पकड़ा नहीं तबे लेके भाग लेंगे पंखवा। तोहार इतनी हिम्मत, ले, ले तू, ले। और हमरे घर में चोरी करे अउबा तू? तोहका तो बुढ़ौनू हम सोचो ना रहे सपने में कि तू हमरे घरे चोरी करे अउबा, हैं? तोहार इतनी हिम्मत होई गई बे। होई देखा इनके। अरे मुसई बेटवा छोड़ दिया, हम नहीं आउब, अरे हमसे गलती होइ गई, हमका माफ कर दिया। अरे मोर भौजी छोड़ दिया, अब नहीं आउब, अब ना चोरी करबे। हमका नहीं झगरू काका लेके आए हैं, नहीं तो हम भौजी ये सब करित नहीं है। हाँ, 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 छोड़ दिया। अरे, जो तोहरे सबका छोड़ दिए, तो काल के तू और मन बढ़ा भा रहा बा। आज तो तू पंखा लेके जात है, काल का हमार तू गहना गुरिया उठाए ले जाबा, तो हम किया का कहे जाब? मान लिया आज हम तोहरे सबका पकड़ लिहन, का हमेशा वही दिन न रहे, सब समय बराबर नाय होता है। तोहरे सबका तो अब जेल में बंद करब, जेल में। अरे नाही, बिल्कुल ना छोड़ियो, ये सब सारे सुधरे वाले ना है। इनका तू जानत रहियो कि बहुत सीधा है, और घरे में बैठावा, चाट पकौड़ी खवावा, वही का आटे फलाटे। इनका सारे इनका पुलिस के हवाले करे का है। हाँ चिंटू बप्पा, तू सही कहत है, इनका सबका हमही मूड़े पे चढ़ाए रहन है। अरे मोर भैया गोड़े गिरी तेन, छोड़ दिया हमका, छोड़ दिया। पुलिस के हवाले न करा, नाहीं तो सार हमका मार मार के मार चूतर लाल कई दे। अरे तोहरे सब सारे बौराई गया, जौने पतरी में खाया वही में छेद किया। हाँ, इहे घर मिला रहा तुहका चोरी करे का, और करत जाबा सारे चोरी।